अरे राम हो, अरे दादा हो, अरे मंथैला एकदम से निकुअल लिहे बा पिछोरवा हमार हो दादा। इहै जान लियो मंथैला, हम बैठ ही नाई पाइत बा, इतना तकलीफ है और हम काव बताई। मने दहिजरू पूत, यही दुपहरिया में तुहें कवन काम लाग रहा बभनान जाए खरती? कवन इतना आफत आइ रहा कि दूसरे का मोटरसाइकिल मांग के लइके तू बभनान गए रहो? बताओ, का करे तू गए रहो? पियही गए रहो और दूसर काम तो कौनो रहा नाहीं कि तू जा बभनान दुपहरिया में घूमे। तुहें जो यही पर और चार छह सोटा मारे होत, मार के चमड़वा तुहार निकोल लिहे होत तो और बढ़िया रहा। पिए जाओ, पाई जाओ ठीक भी मारिस तुहें। जो हम तो लगे होइत तो कहित साहब और चार छह सोटा मारो एका। अरे राम हो, तनिका आराम से मीजो मंथैला, बहुत प्यात बा दादा। दहिजरू पूत, मने कौनो कामे खरती जो कहि देउ कि चला जाओ बजारे से ले आओ तो कहिए कि हमरे घाम लागत बा। अब पिए के दाईं देखो दूसरे का मोटरसाइकिल लइके चला गए रहे पिए, ठीक किहिस मारिस। अरे मंथैला चुप रहती, वैसे इतना तगड़ा मार दिहे बा कि चार छह दिन हम बैठ नाई पाइब लागत है, और काहे इतना सुनाए जाते हो दादा? अरे भैया भोइलोटन, का होइ गयो भैया? कहूँ चटाए उटाए गयो है का हो? अरे काका, अब का बताई, गए रहन बाजार और आवत रहन, पुलिस वाला रोकाए के 10 सोटा मारिस, पिछोरवा हमार निकोल लिहिस काका, हम जान लियो बैठ नाई पाइत बा काका। पुलिस वाला रोकाए के मारिस भैया? अरे ऐसे कैसे कौनो पुलिस वाला तुहें मार दी हो? चलो हमरे साथे यही लागे थाना पर, हम एफआईआर दर्ज करब ओकरे खिलाफ। मने बिना कौनो गलती के तुहें काहे मार दिहिस उ? भैया भोइलोटन, का बात भय रहा, तनका पूरी बात बताओ तो चला जाए ओकरे बाद थाना पर, देखा जाए काहे मारिन है वह। का मैटर रहा, तनका बताओ तो खुल के। काका हो, यस है, वही दुपहरिया में तनका अमल लाग गए रहा, तो वही झंझटी का मोटरसाइकिल लइके चला गए बभनान चौराहवा पर। आ वही ठेकवा बैठ के पियन आधा घंटा तक, ओकरे बाद मोटरसाइकिल वही घमवा में खड़ी रही। हम कहन लाओ चली, आज जैसे बैठन वही मोटरसाइकिल तैसे पिछोरवा हमार भुलभुलाए उठा। आधा तो वह हमार पिछवाड़ा जरि गया, ओकरे बाद पानी वानी डाल के कौनो में ठंडवान वहाँ से निकरन, वही चौराहवा पर चेकिंग लगाए रहा दरोगवा। अब जैसे पहुँचन बस डंडवा लेकर रोकाइस, हम कहन लाओ बगलियाए के वहीं भाग चली। बस तुरंत वहीं पकड़ के चबिया निकाल लिहिस, अब मारिस एक सोटा पिछवा रे दादा, हम तो बैठ गए, जूता अखिया के हमरे जुगुनी देखाए ला काका। अब ओकरे बाद कहिस, "काहे तू भागत रहे, आओ यहाँ आओ।" अब लाई गए निहुराए काका, पैंटवा उतरवाए के 10 सोटा मारिस, राम और राम ही जानो कि हमार परनवा अटक गए रहा एकदम से। अरे तो भैया, काहे तू भागत रहे हो? वहाँ तो तोहरे गलती बा, आखिर में काहे रुकावत रहा? रुक जाए के रहा, तुहें कवन दिक्कत रहा आखिर में? हाँ भैया, रोकाए कागज वागज चेक करते हुए देखाए जग रहा, ओकरे बाद चलाओ तो जनता है चुनाव के माहौल रहा, वही खातिर रोकावत रहे हुइहैं, कागज वागज देखाए के अपन चलाए हो, तो काहे तू भागत रहो भैया? अरे तो काका, वही झंझटी का मोटरसाइकिलिया लाई गए रहन, कागजो नाई रहा उनका, जनता हो बिना कागजो उगजो रखे रहा था, हमरे पास लाइसेंसो नाई रहा, यही नाते हम भागे लागेन, हम कहेन लाओ भाग के निकल ली, लेकिन जोरता है वो चबिया निकाल ली, तो ओकरे बाद लाई गए सोटा सोटा काका, मारिस बहुत मारिस काका। तो भैया, जैसे वहाँ टोटल तोहरे गलतियाँ नजर आवत है भैया भुइलोटन, तो वहाँ थाने वाने जाए कौनो फायदा नाई है। गलतियाँ तो तोहरे बा, जैसे उनके काम हो चेकिंग लगाए रहे, लेकिन तू भागे लाग्यो, तो गलती तो तोहरे बा वहाँ भाई। काका, हम तो कह रहे जो इन्हें चार सोटा और मारे हो तो बहुत नीक रहा। दुपहरियो में इन्हें पिए के अमल लाग रहा था ना कि दूसरे के मोटरसाइकिल लेके चला गए रहे बाजार। देखा भैया भोइलोटन, यस है, गाड़ी घोड़ा कागज पत्तर बनवाए लेके चाही और लाइसेंस वाइसेंस बनवाए लेके चाही, तब गाड़ी लेके चले के चाही, वैसे नाई चले के चाही, नाई तो ई कुल दुर्दशा तो होबे करी जेकर जे वैसे लेके चली। बिना कागज और बिना लाइसेंस के गाड़ी चलाई भैया गलत बात है, ई सब अच्छी बात नाई है। अब काका गलतिया तो भबई कीन बा, लेकिन अब का बताई, जान लो कि हमार तो हालत खराब होइ गवा एकदम से। तो भैया, ई सब गलती अब दोबारा ना किहो, ऐसन काम कि बिना लाइसेंस और बिना कागज पत्तर के गाड़ी केहू लेके चला जाओ बाजार। और देखो मंथैला बच्ची, तिका तेल वेल लगाए के मल दियो और कुछ दर्द दवाई जाए के लइहैं, खाइहैं। अब का करबो बच्चा, जौन होए के रहा तौन तो होइ गए।